कुसमी रे, उठे। हियाँ आ, जा चरी सरी काट लिया। काहे बाबू? जा चरी वरी काट लिया, भैंस कब से भुखान बा। चलो ठीक है, जाते काट लेके आओ तो। चली, बाबू कहन चरी काटे के, जाई काटे आई। कुसुमवा इतनी टाइम चरी काटे आवत है, इतना दिन से ओकरे चक्कर में लगा ही, अउ पगली हमरे हाथे नाई आवत बा। लेकिन हमहू बहुत बड़ा बेशरम बाही। चला, बिना तोहई पटाए हम छोड़ब ना, समझ ले, पटाई के रहब। का बताई, ई खरपटियवा भगवती गाड़ा हाथ धोई हमरे पीछे पड़ी। ये तो हम चाहित नाई तबउ, हम जब चरी काटे आब तब पहुँचा रहत है। आज इनका हम मरबउ करब। अरे, हाय, हाय, हाय। कस कुसुम? का भगवती गाड़ू, हाथ धोई चढ़ गया हमरे ऊपर? इतना तोहरे लाज शरम नाई है? चढ़ी ना, ओलरी जाब तोहरे ऊपर, तू घबरा जा। तू तनी से अपने माई बहन के लइके ओलर जा, हमरा ऊपर का लइके ओलर जाबा? तोहका ओलरब कि जा, चली यहाँ। ये तो राती राती मारा भगवती गाड़ू, तू हाथ धोई चढ़ गया हमरे ऊपर। पकड़ा जिन, उधर ही रहा। अबे छुअते यही, चढ़ा कहाँ यही, पागल? देखा था। का देखावत यह? हाथे गोड़े तोहका हम खून के धाई देब बही, तोहार दिमाग हो जाए सही, इज्जत चला जाया। अरे इज्जत से यही पागल, देखत ना यह। तोहार नाम है खरपोट है, खरपोट ले। देख ले, देख ले, देख ले। उधर चला। एकदम नया नया में यही। नया हाथ का करी? नया है तो अपने माई बहन के लगे चला जा। दाढ़ी देख, दाढ़ी, दाढ़ी बनवाए यही। अरे नहीं तो राते में कड़ कुट जाता। अच्छा, एक बात पूछत ही। हाँ। कुछ करब ना? हाँ, लम्बा खड़ा रहो, लम्बा खड़ा रहो। पगली के बात ही, कुछ करब ना, जैसे हम आए वैसे तहूँ है। नहीं, लम्बा खड़ा हो। एक बात बता। गंधा रहा जीते ही हम। तैं का खाबे? ई परफ्यूम मारे है पागल, बॉडी लोशन। चल, धर, धर। पहले सुन हमार बात। हाँ, बताओ। का का खाबे? अपने बहिनिया खिया दे, अपने माई खिया दे। चुप। छोड़ दे ना। शकरकंद खाबे? शकरकंद। जा खिया, शकरकंद के नहीं लई आई, बोल, शकरकंद खाबे? जा खिया दे माई के, हट जा ना, मार दे बहिनी। अब आए फिर जहाँ रखे, काहे हमसे पटत ही नाई है, बताओ। चला जाना अपने बाबू घर आओ, बाबू हो। आवा बुढ़ऊ, आवा। तोहरे बिटिया के हम एक दिन उठाए न लई गए तब के है। मुड़ी काट धई दे चरी में। खरपटिया भगवती गाड़ा काटे न दे चरी, जा दे अपने बाबू भेज दे, भेज दे, जा बिटिया चरी काट गया, अपने रहवा पहुँचा रहे। चली तो बाबू बताई थे, जान है बैठा रही घरे में। जा, खरपटिया भगवती गाड़ा चरी काटे ना जात बाटे यहाँ। खरपटिया? हाँ। इनका ससुर के हम कूटी कूटी काट देब, इनकी मैया का साला इतना घमंडी हो कि सर छेड़खानी करत बा। का सारे के हम गाँव से बाहरे निकाल ना देब, कौनो भाई, दिन तू बैठे बैठे अड़वत रहबा। तो यहाँ के आज से जिन जा तनका हम ससुर जाते घर में तनका सारे के आज हमका सर ठीक करे का। मिले सार के आज हम काट जाऊ। इनकी मैया का साला। बतावा, इतना सार घमंडी होई जब सारे लाज शरम ना निकम्मा सारे के। चली तनी आइटम लगे बतलाई, टाइम पास करी, का करी? हेलो, कहाँ बाटू हो? तबीयत पानी बढ़िया है? क्या कर रही हो? खाना वाना खाऊ नहीं हमें? का बनाए रहो? अब का होत बा करेजा? आवत हो? का होत बा? तब कहाँ होबो? फिर? जैसे कहाँ फिर? जहाँ मिले के मन हो बताओ, वहाँ आ जाई हम। तब का होता जानू? अच्छा, तब मोहब्बत वोहब्बत होई नहीं? होई तो दावा। अरे, आउ तू कुछ मिले उली, बस मोहब्बत ही होत रही। आउ तू आज कुछ मन कहत रहन करे के, तब आवत यहाँ। अरे, तोहरे बाबू का करी, उनका कह दे दवाई खाए के सो जाए। आज उनका तबीयत नाहीं ठीक बा, बोल दे। आवे दवाई ववाई खाए के लेट जाए तब आओ, हम ई बगिया में इंतजार करत है, जल्दी आओ। आज ओका चलते ही पटावे वाला टिप केहू से पूछा, अगर मिले पूछब, ना है फिर ट्राई मारते ही रहा। जौन खाबो तौन खिलाओ तब। अरे तोहार बाबू जाग गए हैं का? अच्छा चल जल्दी चुम्मी दा, ओकरे बाद फोन रखा। अरे कैसे चुम्मी लेता है यार? अरे यार शांत रह बे, अपने आइटम से बतला ले, तोहू कबाब में हड्डी बनाता है। अरे यार कौन आइटम? अरे यार तोका बतावे के पड़े का, तू नहीं जानता है का? नहीं भैया, के यार? अरे यार हम जैसे बतलाई थे हमार प्रेमिका, हम उनसे बतियात रहे। प्रेमिका? तू कहाँ से आई गया यार? अरे यार मोर भाई साहब, हाँ। ई कैसे यार, हमसे कौनो मलवा ही नाहीं पटत यहाँ। काहे यार? नहीं पटत है यार, इतना सुंदर है, इतना फूला गाल है, तब अरे यार, का बताई भैया, एक खिनी यहाँ ही ने, हाँ। कुसुमो जानत है। अरे हाँ, वो बबुआ बिटिया का। अरे यार, कब, आज लगभग अरे यार, ओकर अच्छा 5 साल से ट्राई मारत ही, 5 साल से। अरे यार, लेकिन 5 साल से? हमका झांसा दे दिया। अरे यार, हम पाँच का एक ही बाबा रहे, तांत्रिक बाबा, उनसे गए हम मिले हैं। हमार 5 मिनट नाहीं लगा, 10 रोड पे आत रहे, काम हमार होइ गया। अरे मोर भैया बताए भाई साहब, हम वही चले। चला, चला भाई, वहीं लियाए चली तोका। चल बे। हाँ, चला। अरे तो यार, तोहरी ना जान लगे भैया ना मोर भैया। आवा चला, चली, चला भाई। आवा चली? चली। हाँ, चला। भद्रकाली, भद्रकाली, महाकाली, कलकत्ते वाली, अवघड़ बाबा, मसान बाबा, जे के हो लइ ले अपने हाथे से, हमरे हाथे से, अपने हाथे से, सबके गाँव हाथे से, सबका भला करा, सबका भला करो। बाबा हो, जय हो। जय हो बच्चा, जय हो। बाबा जी की जय हो। जय हो, जय हो। बाबा, इन्हें तनी देख लेते हैं। इनके जौन हमार चक्करवा नाहीं चलत रहन, मतलब नाहीं होत रहन। का देख लेई बच्चा? अरे, उ जौन हम मलवा से बतलात, मतलब ओका हम फंसात रहे, हमसे फंसत नहीं रही। तो मतलब आप हमका ऐसे भभूत देन, हमसे फंस गए हो, हमसे बात होले, इनकर वही हाल बाटे, इन 5 साल से ओकरे पीछे पड़ा है, इनकर काम होत नाहीं, तनी देखते हैं। देखै के बा? हाँ। अरे मालिक, हमरे नाहीं देखै बा, हमका देखा भभूत दे। तसल्ली करो बच्चा, बैठो। हाँ ना लिया जाए, पता लाग हमार पत्ता गोल करे। भद्रकाली, भद्रकाली। अच्छा, एक बात बताओ बच्चा, बच्चा तुम्हारा नाम क्या है? बाबा जी, नाम बोल के बताई कि कई के बताई? कई के बताओ। अरे मूर्ख, ये क्या कर रहे हो? आप ही तो कहन कि कई के बतावा तू है, हमार नाम खरबोटी है बाबा। अरे तो ऐसा बोलो ना कि हमार नाम खरबोटी है, हमको जानते नहीं? हाँ तो बाबा हमारा हम मसान बाबा के अवघड़ है, अवघड़ के पुजेर है बच्चा। अच्छा। हम असली अवघड़ हैं। एक बात बता बेटा, ई बाबा गोरू क हड्डा उड्डा रखे आई के था भाई? अरे सर्वनाश कर दिया, क्या बोल दिया? ई का हुआ है बाबा? ये है हमारा यंत्र मंत्र जंत्र। अच्छा, हम कहे गोरू क हड्डा आते। बच्चा। ई बाबा गोरू क हड्डा उड्डा हाथ अरे क्या कह दिया? अरे ये गोरू का हड्डा नहीं, ये हमारा मंत्र जंत्र तंत्र है, इसी से सब कुछ होता है। ए, हम जानी गोरू का हड्डा है हाथ में ले। बच्चा तेरा भला करे। अरे फोरी जाए बुढ़वा। हाँ, अब बचा बच्चा, ऐसा है, भद्रकाली, भद्रकाली। अरे, जय हो मसान बाबा की, आ जाओ अवघड़ बाबा मसान दानी। ये कौने जगह है, आज फंस ए, बैठा रहा आराम से बाबा, बाबू। कुछ करना है तो बैठना पड़ेगा। ना, हम ओकरे चक्कर में तो बैठ जाब बाबा। तो बैठा रहो, शांति से बैठा रहो। ले, थोड़ा सा हवन करो। एक हमार डाल दे। नहीं, हमरे सर पे डाल दो। अबे, क्या करता है? और खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। इधर आओ, तुम्हारा भी भला हुआ। हाँ, हमारा भला हुआ बाबा। अब तुम्हारा भी भला होगा। हटावा। अरे यार, काहे तू छटपटात है? अरे यार, सही से रहा। अरे भैया, ये क्या? तुम्हारे ऊपर बेटा ग्रह है, बहुत बड़ा ग्रह है। ठीक तो हो जाएगा, तुम्हारा मनोकामना पूरी होगी। हाँ। हो जाएगी, लेकिन कुछ लगेगा। हाँ? कुछ लगेगा। का लागे? भैया, इनको समझा दो, का लागी। अबे, गइया लागत रही, बिचुक गई। अरे बेवकूफ, बाबा को तू ढोंगी समझता है क्या? कहता कि बाबा लगेगा, हम कहे। अरे यार, ऊ नहीं, जौन ए बच्चा, समझा दो। वही बात कर रहे हैं बाबा। वो जौन बतिया कहे नहीं रे, कमवा होए बाद लागे। पैसा? हाँ, कमवा होए बाद लागे। बाबा हमार, हाँ, वो पट जाए हमसे तो दे देबै। पहिले कुछ तो दक्षिणा दो। बाबा ऐसा काम करते हैं, जैसे हमार करे रहेन, वैसे ना हो करते हैं, बहुत गरीब आदमी है। ई का करता है बाबा? बच्चा, खुश रहो। अरे दादा रे, फोरी डाए। बच्चा, हाँ। बगैर माल के कुछ नहीं होगा। माल? हाँ, बगैर माल के कुछ नहीं होगा। ई यार कहाँ लिया चला आया? हम खुदे माले बरे परेशान है, ये माल मांगता है। माल चाहिए, काम कराना है तो माल चाहिए। बाबा जी, आज जाए दे, हमार मलवा फंस जाए तो हम तोहें माल लिया के दे दे। अरे तो हम रोकत थोड़ी, क्यों वही जा, हम कहाँ कहते तू बैठा, जा। फंस जाए। जा, फंस जाए, जा। ए, ले और दे दे यार, नहीं तो कहूँ झूठ मूठ भी कह दे तो ले। हाँ। हाँ, होए बा। दे दे, दे। यहाँ से हवन में करके यहाँ रखो। यहाँ से करके हिम डाल दे। यहाँ रखो। अच्छा। लक्ष्मी का अपमान नहीं करते, इतने से काम नहीं चलेगा बेटा। अरे धरते बाबा, इतने से बाद में देब ढेर। चलो ठीक है, उधार रही। हाँ, हाँ, उधार। तो बच्चा खुश रहो। अरे मोर बप्पा रे। बैठा, बैठा, बैठे रहो। कहाँ भागा जाता है यार, बैठा। एक कहते हूँ परेशान होता, अब यूं परेशान होता। अरे आराम से यार, बैठा यार। बच्चा ठीक से बैठ जाओ। हाँ, हम बैठ जा, बैठ जा, अभी जौन बेड़वा से मारत हा। तो बच्चा ठीक है। चामुंडाय नमः, चामुंडाय नमः, चामुंडाय। बाबा मसान की। ओ जय बाबा, बाबा, बाबा मसान की। जय हो अवघड़दानी बाबा की। अरे दादा रे। हे भगवान, ऐसे जाने होई तो हम अउबे नहीं करी। शांति से बैठा रहा यार। अब हूँ बड़े परेशान रहा, अब यूं परेशान होए लागे। अरे भाई, हम सुई ना लगवाऊ। लगाइए। अरे मोर भैया, हम ना अरे बैठा रहा यार। अरे हम ना लगवाऊ। अरे बैठा रहा यार, कुछ कर अरे बाबा, बच्चा बैठो। अरे हम सुई से डराई। अरे कुछ करही ना यार, बैठबा आराम से। तू तो डरात है यार। अरे यार। डरा ना, कुछ करही ना, उन मिलन करावत है। ये मिलन है? हाँ, देखा दाई अम्मी लावत है। मिल गई, मिल गई, मिल गई। अभी थोड़ा दिक्कत है बेटा। तो भाई वो एक दांत छटकी है का बाबा? हो सकता है। अच्छा, ये दो सुई देता है। हाँ। एक लड़की के गोड़वारी के, एक मुड़वारी के खोंच दे। हाँ। ठीक, जब वो पर सोई जाए, सुइया पे? खटियवा पे। अच्छा। जब सोई जाए तो सबेरे उठते ही मान तोहरे पीछे घूमे। सही है बाबा। सही। अरे तो बाबा तोहरी के नाई के। अरे लो बच्चा, खुश रहो। अरे बाबा, अरे बाबा, रहे दे, रहे। खुश रहो, खुश रहो। ये जैसे हमने विधि बताई है, हाँ। वैसे इसको करना। हाँ। और किसी से बताना मत। केहू से न बताऊ। जाइए। तुहू से न बताऊ। जाइए, जाइए। ओम चामुंडाय नमः। चल यार ओम भाई, चामुंडाय नमः। हाँ, चली।